प्रधानी चुनाव आवे वाला है और जौन स्थिति है गाँव में, सब जानत हैं कि साठगांठ शुरू होइ गया है। जेका लड़े के है उनहू के, जे लड़ावत है उनहू के, और जेका मजा लेइ के है, जेका दारू अंडा खाए के है, मुर्गा खाए के है, उनहू मजा लेत है, उनहू के जौन साठगांठ शुरू होइ गया है, केसे खाए के है, केका देइ के है। तो वही पे व्यंग है, प्रधानी के चुनाव पे व्यंग है और ग्राम सभा पे और ग्रामीणों पे भी व्यंग है कि कैसे खाए के जौन है वोट दे देते हैं। सुने आनंद आए, मजा आए कि हम प्राइमरी के शिक्षक हैं, तोहरे भौजी प्रधान हैं। हम प्राइमरी के शिक्षक हैं, तोहरे भौजी प्रधान हैं। आ दुइनों हम थाम्हे बाटे, बस थोड़ा वह नादान है। दुइनों हम थाम्हे बाटे, बस थोड़ा वह नादान है। प्राइमरी के मेहनत सब अधिकारी तक जानत बाटेन। और प्राइमरी के मेहनत सब अधिकारी तक जानत बाटेन। सब लड़के खाना खात हैं, ई भंडारा है मानत बाटेन, ई भंडारा है मानत बाटेन। चुनाव से लइके जनगणना सब विपदा हमरे माथे है। चुनाव से लइके जनगणना सब विपदा हमरे माथे है। बस पढ़ब पढ़ाउब बंद है, सब पढ़ब पढ़ाउब बंद है, बाकी सब जनता साथे है, बाकी सब जनता साथे है। अब की यही कोरोना मा, अब की यही कोरोना मा बल्टी लोटा सब बाँट देहे, और ई बीमारी के पैसा मा हम सब अलमारी पाड़ देहे, ई बीमारी के पैसा मा हम सब अलमारी पाड़ देहे। अब क्यों हम प्रधान बनब, अब क्यों हम प्रधान बनब, सारा फंडा पता है, हमका सब फंडा पता है। एक दिन पहिले साड़ी पैसा जब दारू अंडा बटा रहा है, एक दिन पहिले साड़ी पैसा और दारू अंडा बटा रहा है, तो 5 साल के पूरी मेहनत पाँचे दिन मा करत ही। सबसे बड़ी बात यही होत है कि प्रधानी चुनाव मा 5 साल प्रधान कुछ नहीं करत, केवल अंतिम के 5 दिन में पूरी मेहनत करत हैं। छल बल दल जौन भी उनके बन पावत है, सब जो है लगाए के वोट बटोरे के कोशिश करत हैं। और यही ताई गाँव वाले भी 5 साल उन्हों गरियावत हैं और खुदो गड्ढा में गिरा रहत हैं। तो सुने कि 5 साल के पूरी मेहनत 5 दिने मा करत ही। हम मास्टर तो पहिलेन बाटे, हम मास्टर तो पहिलेन बाटे, बस जनता खातिर मरत ही, बस जनता खातिर मरत ही। और 5 साल तक चाय तमाकू सबका रोज खियाई था, और 5 साल तक चाय तमाकू सबका रोज खियाई था, और पर्चा दाखिल से वोटे तक एक पौआ रोज पियाई था। पर्चा दाखिल से वोटे तक हम सबका रोज पियाई था। और फ्री चाय और दारू से कितना मकान बिक जात है, फ्री चाय और दारू मा कितना मकान बिक जात है। सबके गोड़े पे गिरत ही जे तनिको नखरा खात है, सबके गोड़े पे गिरत ही जे तनिको नखरा खात है। जीत जाब तो नल देबे हे काका, अब की ध्यान द्या। अब जे काका माई गुस्सान है, उनके बिना चार लाइन है, सुनिए कि जीत जाब तो नल देबे हे काका, अब की ध्यान द्या। सारा गुस्सा थूक द्या, हम ध्यान रखब अब ध्यान द्या। सारा गुस्सा अब थूक द्या, हम ध्यान रखब अब ध्यान द्या। कच्ची के साथे, कच्ची के साथे एक साड़ी और गांधी वाली नोट है। कच्ची के साथे एक साड़ी और गांधी वाली नोट है। अब की महंगाई बढ़ी है, अब की महंगाई बढ़ी है, अब महंगा सारा वोट है, अब महंगा सारा वोट है। पंडित सब देबे करिहैं, अब पंडित सब देबे करिहैं, सब ठाकुर इज्जत करत हैं। पंडित सब देबे करिहैं, सब ठाकुर इज्जत करत हैं। अब आधा मुस्लिम हमका दइहैं, आधा मुस्लिम हमका दइहैं, बाकी सब लड़के मरत हैं, बाकी सब लड़के मरत हैं। और दारू, मुर्गा और साड़ी से हम औरो सेंध लगाए देब। दारू, मुर्गा और साड़ी से हम औरो सेंध लगाए देब। पढ़वैया लड़किया कई मीटिंग एक दिन पहिले करवाए देब। जे हम पढ़ाए यही जेका, आखिर वो तो कुछ दइहैं कि ना दइहैं? तो पढ़वैया लड़किया कई मीटिंग एक दिन पहिले करवाए देब। और जीतब तो हमहीं केवल, जीतब तो हमहीं केवल। ये सब कितना नादान है, ये सब कितना नादान है। हम प्राइमरी के शिक्षक हैं, तोहरे भौजी प्रधान है। हम प्राइमरी के शिक्षक हैं, तोहरे भौजी प्रधान है। दुइनो हम थाम्हे बाटे, बस वो थोड़ा सा नादान है, बस थोड़ा सा नादान है। दोस्तों, अगर आपको ये व्यंग पसंद आया तो जे प्रधानी लड़त हो, उन्हों भेज सकत है। अब बाकी जे वोटर हैं, उनका जरूर भेज दइहैं कि कैसे जौन है वोट देत हैं। धन्यवाद।